कहा थी तो साले चुपचाप गुनाह कबूल कर ले। साहब, हम गुनाह ना करे ही, कबूल कैसे कर ले? अगर तैं साले गुनाह कबूल ना करबे, खौलाए पानी ड्रम में तोके बोर बोर मारब आज हम। हमार जान चलिए का साहब, लेकिन हम गुनाह कबूल ना करब। हमहू देखा थी तैं साले आज कैसे गुनाह कबूल ना करबे। अरे हमरे माई ओ माई, हमरे मेहरारू के सोनुआ सारा प्रधानी के चक्कर में तकिया मुँहे धइ के मारिन है। हमरे रानी के पता न कैसे जान निकला होई हो भगवान। अब त साले ऐसे मनबे ना, पिलास से तोरे एक एक नह उखाड़ के पूछब तब त बतइबे साले आज। साहब, सोनू हमरे गांव प्रधानी लड़त हन, हमरे मेहरारू के तकिया दबाई के ओकर जान ले लेहन। जान ले लेहन है? हाँ साहब। त साले ही 1 घंटा बन्हल रहो, पहले हम चाचा के फैसला कइ के आई, तब तोके सारे हम देखत ही रहो। साहब, जल्दी चला। चाचा, वो कहाँ मिली हम्मे? साहब, वो तुरंते सारा भाग गए। हमन लोग दौड़ा के बहुत कोशिश करे पकड़े के, लेकिन निकल गए। चाचा, ओकर मोबाइल नंबर हो? हाँ साहब, नंबर हो। बतावा सारे, कब्बा तुरंते हम पकड़त हई। 97 92 आलू लहसुन प्याज। सरवा हउए अपराधी, नंबर रखे हुए VIP। बहुत बड़ा अपराधी हो साहब, एके सारे छोड़े मत। बस चाचा, लोकेशन मिली बाटा, तुरंत चला। चला। चाचा, धीरे धीरे आवा, कुछ बोला मत, एकदम सही लोकेशन पे पहुँच गयल हई। साहब, हम कुछ ना बोलब, खाली हमरे बुढ़िया के इंसाफ देवावा। निकल सारे बाहरे। चाचा के मेहरारू के तकिया से मुंह दबाई के मारना है। साहब, हम ना मारे हई। साहब, एके सारे फांसी के सजा देहा, ताकि हमरे बुढ़िया के आत्मा के शांति मिले। चाचा, तू परेशान मत रह, एके सारे के हम ऐसन सजा देब, यो सारा याद करी कौन दरोगा के पाले पड़ल रहे। चल सारे। साहब, लइया हमरे मेहरारू तड़पाए तड़पाए मारे हो सारा। चुपचाप गुनाह आपन त कबूल कर ले, नहीं तोके खौलता पानी में खड़ा करब। दरोगा साहब, हम ना मारे हैं, तो हम काहे गुनाह कबूल करी, बताए दे आप। साहब, 5 मिनट छोड़ देता, खाना खा लेते हैं। जब तक खाना खाएगा, तब तोसे मिलत है। हथवा खोला। अरे दरोगा साहब, हमें गोली मार दे, लेकिन खौलते पनिया में से निकाल दे। गोली ना तोके मारब, एमन अब तेजाब डाल के तोके खौलाई। एक गिलास पानी पिया दा दरोगा साहब, हमार जनवा निकल जाई। पानी ना है, तोरे मुँह में पेट्रोल डालब अगर ते अपन गुनाह ना कबूल करबे। ए दरोगा साहब, हाँ। गुनाह ना करे हैं, बेगुनाह हैं। बेगुनाह बाटेन? हाँ, गुनाह के और करे हो। यार अब हम ही कैसे मान लेइन गुनाह ना करे बाटेन? दरोगा साहब, मेलू हमार फुफ्फा हैं और जे मरल है, उ हमार फुआ हैं। हमरे पास साबूत हो जे मारे हो। साबूत हमें देखावा। चला उनकरे घरे देखाई। इनहू के साथे लिया के चला। लिया ला। चला, जे गुनाह करे बा ओकर घरे तोहे लिया के चली। जल्दी करा साहब, हमार जान निकल आई। दरोगा साहब, हमरे फुआ के मौत के जिम्मेदार नहीं हैं। कैसे? दरोगा साहब, इन हमरे फुआ साथे बहुत अत्याचार कर रहे हैं, इनके ऊपर दहेज प्रथा केस कइया, तब इन मरवा दे हैं। अच्छा, ये बतावा, ये केस में झूठी गवाही देवे बदे कितना पैसा पाए रहे हैं? दरोगा साहब, 10 लाख में बात भरा, 5 लाख दें, बहन 5 लाख दें हैं। अब ये केस से दुनू जनी बरी बाटेन, अब ये केस के सजा तोके मिली। चल सारे।